ला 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 ला। आज केतना अच्छा मौसमवा बा। का हो सढ़ुआइन, अकेले अकेले का गुनगुनाए डारती हऊ? का हो सढ़ुआइन, ई पियरवा के खेतवा में काव करती हऊ तू यही जुनिया? आए रहना सरसैया के खेत त देखे। सरसों के खेत त देखे? अब पियर पियर त खुदे अहा, त का करबू सरसों के खेत देखि के? हाँ, पियर पियर तो हई, लेकिन माहू बैठ जइहैं। अरे तू परेशान न हो सढ़ुआइन, हम माहू न बैठे देबै। का करे ताई हई, हड़ाई देबै सारा माहू। अरे सढ़ुआइन, तू तो एकदम तितली लागती हो पियर पियर। अच्छा, हमका पता बा हम तितली लागत हई, तबे तो उड़त हई। अही सढ़ुआइन, ऐसन गलती न करू, उड़ू जीन, कहाँ जाबू उड़ के तू? कहाँ जाबे? फूले बैठ जाबे। अही फूल जुठारी देबू, फूल के रस न चूसा सढ़ुआइन। अरे सढ़ुआइन, एक बात कही भाई, गुस्सा न होतो, आज तो तू एकदम कातिल लागत हो, कातिल, बहुत जमती हो। हाँ, उ हमका पहिले से पता बा, हम बहुत सुंदर हई। तहार अखिया तो ऐसन लागत बा जैसे समुंदर सढ़ुआइन। त डूब के मर जा। अरे सढ़ुआइन, हमार त मन कहत बा डूब के वहीं मर जाई। तू ज्यादा नाई बोलत हयो? अरे सढ़ुआइन, एक बात और कही, जब तू अखिया में कजरा लगाए रहत हू ना, त जैसे लागत है PWD के रोड गए बा, रोड चकरवट, सिक्स लेन। देखा, हमसे ज्यादा यहर वहर करबा ना, तो हम अपने जीजा दीदी से बताई देब कुल जाई के। अरे सढ़ुआइन, तू तो नाराज होइ गऊ भाई, इतना गुस्सा सेहत के लिए अच्छा ना हुए, तोरे सुंदरता फर्क पड़ जाए। सुना हो सढ़ुआइन, एक ठी बात कहत हई, चलतू न हमरे खिया, बहुत बढ़िया मेला लागत है यही बजरिया में है। चलतू तो तुहका चाट चाउमीन, बढ़िया फुलकी, समोसा और जलेबी कुल खवाए लाइत। नाई, हम तोरे साथे ना जाबे, हमरे दीदी जान जइहें तो हमका बहुत मरिहें। ये का बात करत हऊ सढ़ुआइन, न दीदी जान पइहें, तोरे जीजा जान पइहें, तंची झूठ बोल दिहू, कह दू गए रहन सखी खिया अपने। भैया, लागत बा सढ़ुआइन से सेटिंग अब की हमार होइ जाए। चला सढ़ुआइन, अब ज्यादा जिद न करा भाई, कि तुहका घुमाए टहराए देई, तहार जीजा सरऊ कहियो घुमौबे टहराउबे न करिए। का करे, उनके जेबी में एक्को चवन्नी रहबे ना करत, सार निठल्ला हुए उ। सारा दिन यहर वहर बौड़ियात रहा, त कहाँ से मेला हाट घुमाए तुहका? अच्छा ठीक बा, चला घुमाए दे दिहा हमका। बस सढ़ुआइन, त हम चलत हई, तैयार रहू। ठीक बा। ए कालुआ। का हो बड़का बापा? जाओ, जा सुखवा सारा के बलाए के लेके आ तो जल्दी से। तो जाते ही बड़का बापा। कहा सरऊ, ई बतावा, तोका और केउ नाहीं मिला था छेड़े क ताईं? हमरे सढ़ुआइन मिली रही है, आज तोका खेत में छेड़ा है। ई काव कहत है भैया? अरे रामो राम, जैसे तहार सढ़ुआइन वैसे हमार सढ़ुआइन, हम काहे छेड़ब? के तुहसे बताइस झूठ फूर? दिमाग तहार सही बा कि ना? अरे बनवारी भैया, हमार दिमाग एकदम सही बा, तुहू सोच समझ के बोला कुछु। से और केउ नाहीं बताइस, हमार सढ़ुआइनिया बताइस कि तू ओकरा सरसई के खेत में ओका छेड़ा है। तहार सढ़ुआइनिया बताइस? और के बताए? कहो सढ़ुआइन, सही सही बताऊ, हम तुका छेड़न है? छेड़ा ना है तो और काव करत रहा है? अब बोला, काहे छेड़त रहा? कहो सढ़ुआइन, तू तो कहे रहू हम केहू के बताउब ना। हम कहत रहे ना, हमरे जीजा दीदी के पता चल जाए। मतलब तू सोचत है हमरे सढ़ुआइनी का हमरे बगैर बताए तू चाहे जहाँ मन कहे तहाँ ले जा घुमावे टहरावे। हम छेड़न है, का कैले बा? ससुरऊ, बतावत है। ले ससुरऊ, और छेड़बा हमरे सढ़ुआइनी का? ए, छोड़ द बनवारी भैया, छोड़ द, अब ऐसा गलती न करबे बनवारी भैया। ले ससुरऊ, ले, और ले। ए, छोड़ द बनवारी भैया, छोड़ द बनवारी भैया, अब ऐसा ना करबे बनवारी भैया, गलती होइ गए। और मारा, और मारा कद्दू का बप्पा इनका। बड़का बापा, मारा इनका खूब। छोड़ द जीजा अब। नहीं सढ़ुआइन, अब छोड़ब ना, कैसे ससुरऊ छेड़े तुमका। छोड़ द बनवारी भैया, छोड़ द। हम तो केवल तोहरे सढ़ुआइन छेड़न, और तू तो गांव भर के मेहरारू का छेड़त है। केहू के सढ़ुआइन आवत ही तो तू पहिले पहुंचत है सबके खिया। अब आपन आदत सुधारा पहिले तू। ससुरऊ, तहार सढ़ुआइन छेड़े है कहियो? अरे नाई छेड़े है, लेकिन जौन गौवा में सढ़ुआइन आवत ही उनका छेड़त है कि नाई? जीजा, तू सबके सढ़ुआइन छेड़े जात है भाई, अच्छी बात ना हुए। दहिजरू का पुतऊ आपन आदत नाई देखे हैं, दूसरे के पीटे चला हैं। आज तहार दाढ़ी मोछ बार ना कुल उचार के धइ दे तो कुछ भयन नाई। अरे बड़की भौजी, इनके मूड़क तो बार वैसे कुल झड़ गवा, दाढ़ी साढ़ी चिक्कन बा, कहूँ हइये ना इन्हें एक्को बार, देखत ना हऊ, का उखरबू? तोहरिन जाती, तोहरिन जाती मोटकवा हमार बार झरि गए, जब से तू आऊ मारू गंजा कइ दिहो। अब तो छोड़ द बनवारी भैया। ना छोड़ब ससुरऊ, तू कैसे छेड़े हमरे सहुआइनी का? ए तो हम अकेले छेड़न है, जब वो छेड़वाई तो हम छेड़न। कुछ तो कमी तोहरो अंदर बा सहुआइन, तू अकेले काहे गऊ खेते? ना रहन, हमका बुलाई लेतू। का सढ़ुआइन, तू यस बदल जाबू, हम नाय सोचे रहेन। तो तुहू तो बदल गया, तुहू तो कहे चला घुमाऊ, तो कहते ना कहन है। ई बताओ सारे सौखवा कि हम एका घुमावे बिधन आ हई? अरे बड़का बप्पा, तोहरे लगे तो पैसे ना आया, तू कैसे घुमाऊबा? चुप रहो सारे। ससुरऊ सौखऊ, तोहरे जेबी में एक्को चवन्नी रहबो करता, घुमौबे करबा। रहत ना तो फिर देखा भाई, 2000 रुपया बा हमरे जेबी में। हाँ ससुरऊ, केहू से कर्जा लेके उहो आए हो बा उधार बाड़ी। ए भैया, इतना हम गया गुजरा ना है, समझा? हमेशा, हमेशा हमरे जेबी में 1000, 2000 पड़ा रहत है। तू नहीं के, तू कितना बड़ा कमीना है, हमका मालूम बा। वह तो तू कहियो एक ठी बीड़ी ना पियउता। हमरे सढ़ुआइन चाट चाउमीन खवउबा तू। सढ़ुआइन कहत है ना, अगर तू हमसे बियाह कइ लेबू ना, तो सारी जिंदगी, सारी जिंदगी जान ला, तुका कान्हे पे लइके घुमाउब और बैठाए के खवाउब। दुनिया के अगर इकलौता लड़िका तू बचा रहबा ना, तब हम तुमसे बियाह न करब। इतनी भारी बेइज्जती, घनघोर बेइज्जती हमार होत बा तोहरे दुआरे, बड़की भौजी देख ला। का हो बनवारी भैया, बड़ी महफिल जुटी बा। हाँ ससुरऊ, तोहरे कमी रहि आई गया सूंघत सूंघत। का बात है भाई, ई लड़की तो बहुते सुंदर लागती बा। सारे हमार सढ़ुआइन होए, ओका घूर घूर न देखा ना, अँखिया फोड़ देब तहार दूनो। अरे नाही हो बनवारी भैया, हमार इतनी बढ़िया किस्मत कहाँ। ए के हुआ जीजा, एक से एक मनई तोहरे गाँव में दिखाई पड़त है। हट जा, हट जा, हमरे लगे से बाहर हटा तो, कितना गन्हात है तू। कहा बनवारी भैया, तहर तो लॉटरी लाग गए, कहाँ पाया इतनी सुंदर लड़की? सारे सढ़ुआइन आए बा जीजा किहाँ तो कहाँ पाएन है? का हो गया सख्या भैया का? सारे हमरे सढ़ुआइन का छेड़े हैं। इतनी सुंदर सढ़ुआइन रहे तो छेड़िन जाए ना भाई, वो भी छेड़ दिया। ए तो ससुराऊ, ये छेड़िया सुखंडी पकड़े बा यानी के। का भाई, हमरे अंदर जीव ना है ना का? हम मनई न होई? जुग जमाना बहुत खराब बा भाई, जुग जमाना बहुत खराब चलत बा सुखिया भैया, जाना कि नाई। ऐसन ऐसन मनई का तो ऐसन ऐसन सढ़ुआइन मिलत ही आजकल। जेकर चप्पल अस मुँह बा, ओका कटरीना कैफ सढ़ुआइन मिलत ही। केका कहत है रे सारे निरहुआ, आय? केहू का नाय कहत है भैया, केका कहब? आजकल जुग जमाना देखत है ना, जेकर सारे के जूता केसस मुँह बा, तेका जौन जौन बढ़िया बढ़िया सढ़ुआइन मिलत ही। ससुरऊ, पहिले अपना मुँह देख ला कैसे बा, भैंसा का थूथुनियस। कहा चाहे जौन बनवारी भैया, लेकिन तहार सढ़ुआइन त एकदम टापम टाप है। अब देख के तो केहू का भी ईमान डोल जाए। सारे तोहरे ईमान का ऐसी का तैसी गिराई के इतना मार मारब तुमका कि फिर अपने मुँहे नाव लिया के लायक न रहबा हमार। हाँ?